हमरा ढोड़िया में बियर डाल के पियबा, हे बुढ़ऊ 100 साल जियबा, हे बाबू 100 साल जियबा। हमरा ढोड़िया में बियर डाल के पियबा, हे बुढ़ऊ 100 साल जियबा। का गावत है तैरी? 100 साल, 100 साल जी को ढोड़ी में ना दाल भात खावा कर रहा है, ढोड़ी में ना ढोड़ी चाटा करे, ढोड़ी में ना रोटी बोरी खावा करे, ढोड़ी में ना बियर डाल के पिया करे सब। चुप सारे, कोयर बाल काई देते, ज्यादा बोली है सरऊ। वो मारे रे। और एक्कौ दाईं बोला जिन सारे, खाली लगातार कोयर बाल। सरऊ, ढोड़ी में बियर पीहे सारे, चाय की कप गिलास ना है, वही पिए के रहिए है। अरे सारे रुक रे, अरे मैया रे रुक रे। बाबू धरावा यार, क्या चिल्लात है? अरे सारे रुक, पहले रुक, रुक, रुक। अरे राम रे, अरे सारे रुक। अरे हे सारे रुक। अरे सारे पीछे कर, पीछे जल्दी कर। अरे यार, दुनिया आगे करवावत है, तू पीछे करवावत है, उल्टे ही है का? अरे सारे नहीं, पीछे कर, हथवा दबा ले रे, कटा सारे। अरे पीछे कर, पिछड़ा सारे। अरे मैया रे, रे, मैया रे, रे, रे। अरे बाप रे, और पीछे कर, अरे हाँ, और पीछे कर सारे, लग जी। अरे बाप रे बाप, अरे राम रे, अरे मैया रे, रे मैया रे। अरे तोहे सुनात ना रहा, ओए हाथ चाप दे, ओए। हम तो ढोड़ी में बियर डाल के पिए के मन कहत रहा, तू हम खालो ख्याल में डूबा रहे। हाँ, खावा ख्याल में डूबा रहे, चलो तोहर हथवा ही तोड़ी नहीं, ढोड़ी बियर पिए जात हैं, सरऊ। एक काम करब ना, तई लगाई के बाल ले ना बच्ची, तई लगाई के बाल ले, तारे हाथ हमार बहुत तेज पिराए लाग। का कहत है? तोहर कहे के मतलब ई मशीनिये पूरा गड़िया में डाल के मर जाई हम? मशीनिये तोहरा गड़िया में हलवाई न करे, तई डाल के मरबे का सारे, तई के कहे खाली धराई धीरे धीरे बाल लेते न। नहीं हो, किसे कहत हैं, जवन ज्यादा काम करत है, मने उ बिया जिद कहाँ, का तू चाहत है अपने गड़िया में हम बसो डाल के मर जाई? तई सारे जिन बांस डाल, जिन मशीन डाल, तई की इतना खाली हम कहत बच्ची तनका लगाई के बाल ले, हमार हथवा सारे दबाई अब तक कट गयो हो सारे। भौजी अकेले में सोई रोसी ना करवा सकत है यार, दिन रात हम ही से काम करो, बैल है का, हम कोनो गधा है का, लात दे से खचर खचर कुल। ए बच्ची कहाँ सुती है? बगिया में हवा। हाँ? घर के पिछोरवा और कहाँ? हाँ, तब ठीक है, चल, चल, बाल ले, बाल ले चली, तब दूसर घास आने, चल, चल, चल। हाँ, बाल। धरावा मनई की नहीं। हाँ, बाल बच्ची बाल। बगीचा में सुती हो, तब हम चारों तरफ हेरी ना आयु, देखा नहीं के तब। तनी बचा गया ते में हथवा तो हम कुल चाप चुप दे। हाँ, हाँ, ठीक, ठीक, बाल, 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 बाल। हाँ, बच्ची, बाले रही, बाले रही। जाए बा, मैं अबे ढोरी में बियर डाल के पिए बा। तारा तो हर मुँह है, अबे ढोरी में बियर पी है। अबे देखता इसे मशीन। हाँ, बाल, बाल। बाबू, अब हमसे ना होए। अरे सारे ककरी खाए के ढेपुनी का तीत करथे? हे, ये इतना ही हो ना, इतना ते खींच दे दू चक्कर और। बलाइ गए हो, चला चुम्मा के। चल थई ने, वहाँ घसिया बच्ची एक बोझ है, आने चल थई। हे, ये तनका से बाल दे, तन्नी से, तन्नी से, बाल, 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 बाल। तनका ही था। बस, बस। हाँ, रहाई दे। एक काम कर ना, चल, चल ले। एक के मुड़िया कट जाए, चल, चल ले आई, चल। हाँ? चल, आओ। चल लेके आई, आओ। अब ये बच्ची, जौनी ओरी तोर भौजी कौनी ओर सुती हो? बगिया पिछवाड़ में राजू, उनका तब, दिमाग तब यही कही चल, आओ, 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 यही कही चल। चल, चल, तई के बोझवा उठाए देब, लेके चला आए तई। हाँ, चल, चल, आओ, आओ, चल। चल बच्ची। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। अरे राम रे राम, हम सरवा कहाँ से कहाँ हेरी ना, ये यहाँ सुती है। जवनिया के लेला राजा जी, लेला राजा जी। ए बाबू, कौने, कौने बाबू तो कहाँ गए यार? हम पूछत है कौने कौने घास बाटे, ये तो राजू गएबे हैं। लेकिन हाँ, वही जानिए, एक नंबर के हमार बाबू छिनरा है। भौजी के देखे होई सोवत और गपस भी बैठ गए होई। और तो पा जामनू। अरे राम रे, एक नंबर, आज मजा आ जाए। ए बाबू। यार, ई काउ करत है तू? नहीं तो, ई सरवा को आइ के देखत है मच्छर, सारे हमरे पतोहू के तनको कौनो बीमारी ना हो, तबहू सारे चौंक चौंक सारे खून लइ जात हन जांच करावे बिना। हमरे पतोहू कुछ ना भा, तबहू सारे आइके देखत, उहै मारत रहे सारन के। अब तू सरऊ आइके लेके आखिर चला गया ना अब रे। अब उ जांच करे, मलेरिया एकरे धराई दिए तब का होए? हाँ? मलेरिया न फलेरिया, सोचत हा चूतिया समझे है का? ए, चुम्मा ले जात रहा, बोलत है, बुढ़ाई दाईं, और ई सरवा जवानी के। काव कहत है रे तोहर? जवन कहत है सही कहत है। छिनरात है आई के तोहे के ना जाने, पूरा गाँव जानत, हम खुद जाने तो तू छिनरा है, एक नंबर के बज्र छिनरा है। अरे तो सरऊ कहे नहीं तो ढेर बोलबा, आय? मच्छर काटत रहे इतना बढ़िया, देख कितना बढ़िया बढ़िया गाल हो, काट ले तो फूल जाए ना रे, आय? तो हमरो बढ़िया बढ़िया गाल हो, यही मच्छर काटत है, चूम लेवा करा, काट लेवा करा, ओका पकड़ लेवा करा। अब सही भा है, आय? सरऊ नहीं के घसिया लिया था, आय? अच्छा, घसिया बात करते हैं। हाँ। घसिया समय ई बात याद आई है। हाँ। हम्मै पता रहा बाऊ है एक नंबर छिनरा। तब कहे ना, "बच्ची तोर भौजी कहाँ सोई हो?" जो हम कहे, "बगिया पिछवरवा।" तो कहा, "यही कहीं चल बच्ची, यही कहीं।" तो आया है, तो हम जैसे गए, हम कहे पूछत है, "बाऊ घसिया कौने कोने बाटे?" देखत है तो बाऊ गहन छिनरा, एकदम नमाल फंसावे, भौजी बाज, पतोह रखना। चुप, चुप, सारे नहीं, मच्छर काटत है, चल, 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 अब बोल जी, चल, चल, चल। चल, ऐसन काम ना करबा, चुम्मा वाला नहीं। चल, काटी मच्छर मार, जाग जाए वहाँ पर तो ये ना मच्छर मारत रहे, चल, चल, चल। और ये एक सारे नहीं, चल। पाप है, एक पाप है राजू, पूरा गाँव में जा ससुर कावा कहा जैसे, जे देखत कहा पतोह रखना के बेटवा, पतोह रखना के बेटवा, पतोह रखना के बेटवा, ये राजू एकदम दिमाग खराब कर लिया। जा सरऊ। मुझे ऐसन मौका अब न मिले। ओ सरऊ के आज पहली बार फिर मौका मिला है तो सरऊ जाई हम वहाँ घास उठावे लेके आई है सरऊ। अरे राम रे राम। छुए मन कहत लेकिन सोचत है जगाई न। आह, कितना बढ़िया लागत है। तनका देर देख ले तब ओकरे बाद काम चालू करे। आह, कितना बढ़िया। अरे भगई बच्ची, भगई बच्ची। काम गड़बड़ आवाई, पता ना का हम सोची भगैया आई है। ई बोकरी पता नहीं कहाँ से आई है। अब गड़बड़ाई देस कमवे हमार। अरे राम रे राम, कितना बढ़िया लागत है। छुए के मन कहत, लेकिन ना छुअत है कि जाग जाबू, बढ़िया नींद लेत हूँ। अरे राम रे राम, ई बोकरिया फेर आई, काऊ पता चल। अरे हम फिर खेते में से लौट के आवत हई और तू यहीं हो। अरे बच्ची रुक जा। अरे बच्ची, हम देखे आए हैं कि मच्छरवा फिर न काटत होई रे, यही के नाते आए हैं ना। अब को चल, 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 ये। मच्छरवा बचाओ, सुशीला दे दर बड़ी बा, घसिए चला बाले दे दी बकवा जी, खा हमार बाबू। चल, चल बच्ची, चल, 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 चल। चिल्लो जी नहीं तो ना, इतना बढ़िया सूतत। हम मच्छरवा उहे हाँके आए रहे रे, दोबारा हम सोचे काटत होई ना। चल, चल। पागल होइ गई बाबू, मार दिमाग खराब होइ गई। एक काम करब हम, दिमाग लगाई देब, इनका जगाई देब, फिर तू भाग यहीं काम करही, और ओकरे बाद तू कोनो काम फिर करब, फिर दोबारा उबल है। इनका हम जगाई भगाई देब, तू चला, चला फिर खेते में। ए मोटी, बस सो। बकचोद एकदम हन का सोवत है, तब वो जगाई दे। अरे, ऊ पतोहिया जात रहता है सूत, ऊ देखत कितना हरामी हो, जगाई देत है कि ना, तू आराम से सूता, हम जाते घास आने ने, सूता, सूता, सूता। ऐसे नींद में क्यों जगाया जाता है? नहीं, अरे सारी सूता, तू सूता, आवत है। एकदम पगलवा लिहा, दिन ब दिन तोहार अत्याचार बढ़त चला। अरे राम, अरे राम, ई ते आज कहाँ नई नई माल आई है। ए बच्ची, यहाँ, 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 यहाँ। का हेरत है तो ये रे? जवन घसिये काट के रखे रहा, एक बोझबा वही हेरत रहे। हम कहे घसिये हेराई होए। वही हेरत रहे? हाँ। ए, अरे बच्ची, हम भुलाइ गए सरवा। हसुआ के लेके आए, काटे के रहा रे। जाते लेके आते काट जे खूब बढ़िया जाने। जो, जो, जो बच्ची, जो लेके आते यार, तोहार ये काम है ना, हगनी नौ पाँच मुतनी वाला काम रहा तोहार। जो बच्ची। एक ही दाना बता देता तू। अच्छा, जो लेके आ बच्ची, जो। जल्दी लेके आए ना। देर होई तब कोनो दिक्कत ना है। अरे राम। ई कहत रहे, तोहे आज नया नया देखत है, केकरे घरे खाऊ तू? हाँ? हाँ? केकरे घरे क हऊ? तोहा ना पता केकरे घर का है? नहीं, तब ना, और इतना दोपहरिया में का करे तू घास छोलाई आई हो, आय? हाँ, तब का करी, टाइम मिला तब वहीं से आए अपन। अच्छा, ई कहत रहे घसिया हम तोहार छोलवाई दे का? हाँ, करवाई दे। अरे बा, ई तो लागत सेठ मामला। अरे बाप रे बाप। ला, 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 तू जिद करा ना, तू इतनी बढ़िया हो और जानो घाम उम लागे तो तू गड़बड़ाई जाबू ना, तोहे बिना हम कह देते हैं, एक नंबर तू लागत है, लेकिन कौन है वो? एक के बात कही? हे बुढ़ऊ। बहुत सुंदर लागत है। हे बुढ़ऊ, ई कहाँ करते रे? पागल सारे नहीं ते, देखत ना है हम इनकर घास छोलवावत है, जो सारे यहाँ से। अरे तो ई केकरे खेतवा में है रे? अरे सारे पगला तो ना है, केहू खेत हो घास छोलत है, या एक पतो हमार इतना सुंदर अरे देखत। वाह, तोहार खेत बा, काटत काटत उहाँ से चला आया यहाँ, यहाँ हमरे मेहररुआ के लगा का करत है? का कहे है? हमरे मेहररुआ के लगा का करत है? ई तोर मेहरारू है? और का? अरे बच्चे, उ बतावत रहे न, हे बच्ची, यहाँ, यहाँ। का? यहाँ, ई सही तोर मेहरारू है? और का? ई कहाँ इतना दिन से चुराई के रखे रहे का बच्ची बक्से में? घरे रहत रही ना, आज इन्हें जरूरत पड़ा तब इन्हें लिया है खेते में। इतना दिन से सारे घर में रखे रहता है? तब का? तू जरा सुधरबे न, पूरी गांव बदनाम होई है। हम तो सोचे कि जौन वो ठीक ठाक होबे, मगर यहू वह हरकत करे आई है। ई लागत सरवा यही के नाते एके बचाए के रखे रह का, लेकिन हमसे बची अच्छा, तू यहाँ से उठा, उठा, यहाँ से जा। इतना बढ़िया तुम घास चलो, न पतो हाँ, एक तब समझावा। इतना घामे में आई के घास अरे, तू न जनबू इनके विषय में, यही के मारे तो हम घास ना करे देते। तू चला, चला रहे तो घास करे के हम नहीं खाई ले भाई। तू तो हमेशा सके कर। हाँ, देखा ये माटी लग चला, कितना ना, तू चला, हम कुल आपन घास खाई लेबे। रह दे, तू चला, देखा चला, तो पतो, ए पतो, जिन जाओ। चला, चला, नहीं, हम घास काट पीट ले। ई तो सरवा बहकाई लग सरवा, बहुत मेन वक्त पे आई गाड़ी। एक नंबर के माल रही ने। हाँ बच्ची, एक नंबर के माल रही, लेकिन का बता। पटावत रहा ने। तई सारे इतना देरी से कैसे ना अबही का आवत रे हंसुआ लेके? अब तक कितना घास देखो, वो बच्ची देख के गए ले ले है कुल ना। हमहू सोचे है ना, कहाँ के सरवा देर होई गई, जल्दी आवे चाहत रहा मैं, ताकि तोहरा और कारनामा देख ले चाहत रहा ना। तोरे चलते पूरा गांव सरवा हम बर्बाद हो जात है। हमार बचते ही बचती बा। अब तू घरे भगवा, घरे भगवा खाली। अरे भाई, अरे बच, चल भाई घरे चल, अरे, अरे, चल भाई, चल, चल घरे आ। हाँ, चल घरे आ। आओ घरे चल, आओ।